चोरी करत है, चोरी करत है। अब ना मारो, अब ना मारो, नहीं लेके अइबे कहूँ से। दे दे रहा है, तो हम ना मारब जीजा कहिया। बताओ, ये गलत काम करेन और सामान दूसर लेके भाग गवा। गलती का कहत हम ना मारी कि हम मार डारी, इनका मार डारी। रह दो, रह दो, जीजा, रह दो। इतना सामान तुम्हें गत्ती हम लेके आए थे, मने काजू, बादाम, पिस्ता, छुहारा, बिस्कुट। 10 साल बाद तो भैया हमरे आवत हैं, अब आइ जाए उनहू, तब कहि दी जाए मटर पनीर ले आवे। अब आज बन जाए मटर पनीर, हम खाए का सुखवाए ली तनिक, करकर होइ जाए, कुल गील बहुत होइ गया है। का हो? ए, काम धंधा नाई लागा का आजू? काम धंधा आज नहीं लाग। गएन पूरे मंडी में खड़ा रहन, कोई कामे नहीं होत है, शायद हमें लागत है बाजारी में यहाँ। बाजारी में कामे नहीं होत है? अरे मने इलाका भर के लिए काम है और तोहरे लिए बाजारी में कामे नहीं होत है। चला जाओ कहूँ से काम धंधा कइके रुपया लइके आओ, नहीं तो ठीक ना होई। अरे यहाँ भूख लाग है, परेशान है, तू कहाँ खाना दियो, यहाँ आने भुखाने कौनो मेरा सबेरन भेज दियो, 4 बजे पछिलारत गए हैं, मंडी रखावत रहन, अब कहते के जाओ, कहाँ ले आई पैसा? अरे तो मने भूख लागत है, हम का करी, कहाँ से हम खनवा लाके दे दी हो? अरे भूख लागे, पहले खाना देव तब को दिमाग लागे। मरा जाए थे भूखन पियासन, सोचन है हुआँ एक लोटा पानी मिली, तुरंत यहाँ कर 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 हाय पैसा, हाय पैसा। अरे काम लागे तब काम करबे, तब पैसा लेबे करब घरे, कहूँ बहाय अइबे। पैसा ना कमाबो तो घर कैसे चली? और खाना नाई है आज, थोड़े का आटा रहा, दुइ रोटी सुखे बनाया है, वह है, वह खाए खोए तो आओ बैठो। अरे लाओ दुइ रोटिया खवाई दो। हाँ, दुइ रोटिया खवाई दो, हम का खाबे? अरे तू अपन व्यवस्था कर लेबो, हमें पता है। लाओ हुआँ। आह, मरा जात रहन भूखन पियासन, ई तो मेहरारू का बताई, कर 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 जैसे पहुँचो मूड़े खराब होइ जात है। अरे लावा थे खनवा। लाइत है, चकरत हूँ नट्टी फार फार, इहर देखो। ए, ला, ला, ला। लेव, ठूसो, भरो। काम के ना काज के, खाली दुश्मन अनाज के। एक रोटी छोड़ देहो हमका खत्ती। अरे, यक्के खाबे भाई, काहे परेशान करे हो, साफ साफ बतावो। आ सुन लेव, आज हमरे भैया आवत हैं, काहे जहाँ से काम धंधा हेर के और संझक मटर पनीर आवे के चाही। मटर पनीर? हाँ। कवन भैया, भैया बियाह गवन होई गवा, आज तक उन्हें हम देखा नहीं, ना वो तोरे दुआरे पाए, तो उन्हें हम का जानी भैया आवत है, तो उन्हीं घमियता बखान करत हो। बियाहे में वो सऊदिया रहा, बियाहे में वो सऊदिया रहा, सऊदिया से आवा है 10 साल बाद, अब आई आज, तब अब भाई मटर पनीर चाही, ठीक है, वैसे दूसर कौनो सब्जी लायो ना, नहीं तो ठीक ना होई। अब जेबी में पैसा है ये नहीं है, नून रोटी चलत है, वका नहीं देखत है, भैया से अपना कह दो लावे, खुंती ढकेल जाए अब भैया काहे लावे हो? भैया अपने घर का लायक दी हैं कि तुमका लायक दी हैं? हैं? जाए के रोटी भरो और जाओ कहूँ काम हेरो और पैसा कमाओ, लइके शाम का मटर पनीर आओ, और जो मटर पनीर ना आवा तो तुमहू शाम का ना आयो घरे। देखो, अब खायो ना, अब अक्का बचा है, अब हमहू के भूख लगा है, हमहू खाबे। ए, या लो। हाँ। खाई है, कह दियो, जब तक खाना खाए बैठे, अक्का बचा है, लो, खाई लो। खैयस का कह दीन हो, खैयस का कह दीन, हैं? जवन बात कही तो उ बात नहीं सुनत हो, कहत हो खैयस कह दीन। जाओ जल्दी से कहूँ काम धंधा हेर के सामान लेके आओ, जौन जौन बतावा है। जाइत है हो जा, खाब भारू करे हो तू तो। घरे ना आवे सबसे बढ़िया। का बतावे, बियाह गवन कइ के बाझ गएन। आदमी बियाह गवन ना करे, अब चली कहूँ देखी दादा, मजूरी मेहनत लाग जाए तब लाई, नहीं तो इतने मेहरारू जौन करकची है, मटर पनीर ना पाई तो मार डारी हमें। बता दे हाल, 2 महीना तो एक बार ढंग का दुइ टाइम भोजन नहीं मिलता, मटर पनीर लाई। अरे मेहर गोर मिले या काले, मगर करकची नार ना मिले। पैसा, अरे दादा, पैसा 500 रुपया नोट, 500 नंबर, भारतीय मनोरंजन बैंक। तरह के करमवे में आग लाग है बाप। जहाँ गई दाढ़ा रानी, हुआँ परा पाथर पानी बाप। जाली नोट कत्ते साइकिल छोड़ दिहन दादा, कहाँ गवा? तरह के सोचा रहा पनीर का जुगाड़ होइ गई, साइकिलियो चली गई। वह लिहा जाता। अबे हे, रोक, रोक, रोक। राजा गटा अबे रोक, ए, ए, साइकिल रोक। ए, ए। का बे, तोरे बप्पा क माल हो जौन ठंडा छोड़ ले साथे से, हाँ? रोक तो दिया। अबे रोक। ए, रोक। अबे रोक। का समझे रहे रे कि किशोरी लाल के साइकिल लेके उड़ जाबे और पकड़ ना पइबे, हैं? अपने आप का समझत का है रे? रोक, रोक, रोक। रोक। इधर आओ, इधर आओ, इधर आओ, यही पाई अकल लथरी उथरी हम लिहा रहे लागत है। इधर आओ, इधर आओ। आज तुहें बताई बेटा, तेरे के, आज तुहें ना छोड़ब बेटा। ए भैया। मूड खराब रहा। ए भैया। का हो? छोड़ दो बाबू, बहुत गरीब आदमी हन, कौनो मेर रोजी रोटी चलाई तो छोड़ दो भैया। ए, तो ई बतावो, हाँ? मने हम अंबानी का रिश्तेदार होई का? हाँ? हाँ? मने साइकिलिया लेके उड़ गया रहा, गरीब आदमी रहन, कौनो मेरे मेहरारू करकट कर रही, घर से फुर्सत पावा रहा, और तू साइकिले गायब कर दियो। 500 का जाली नोट धइ के तू ही हो, हमें लागत। अरे, अरे, हम नहीं रखा रहा, पता नहीं कहाँ पड़ा रहा है बाबू, छोड़ दो, बताई नहीं तो जिंदगी हमार नरक हो जाए। तमाकू खा ले, दिमाग बहुत खराब होइगा। तो तई हमरे शांति बनाई दो। अरे भैया। हाँ? बन गया तमखुइया? हाँ, बन तो गवा भैया, लेव खाओ। अरे अब हथवा बांधे हो तो कौन मेर खाते हैं, हथवा खोल दो बाबू। तो का हमें तू बौराहा समझे हो बेटा? हैं? कि हथवा तहार खोल दी बस तू लेके भाग जाओ। हाँ। या लो तमाकू खाओ। हाँ। ए, यह लो। अब बताओ। फु, फु। अच्छा। चूना ज्यादा डाल दियो यार। अच्छा, ये बताओ, हैं? ये चोरी तू कब से करत है रे? चोरी? हाँ। चोरी बाबू, हम 11 साल का रहे तब से करित है। हैं? अरे, फोन अच्छा, आवत है। निकालो, निकालो, देखो क्या हुआ। अरे दादा रे दादा। हैं? ये इतना महंगा फोन तोरे पास, ये कहाँ चोरायो? क्या है भैया? चोरावा ना है भैया, 23,000 अपने यही दोनों हाथे से नगदे निकाल के दुकान वाले चर चर गिना है, हाँ? तब ये मोबाइल खरीदा है। अच्छा, अच्छा, हमें बौराहा बनावत हो, हाँ? हाँ? बौराहा नहीं सही भैया, पैसा देके खरीदा है नगदे। अच्छा, तो बताओ, ये पैसा नगद तू लायो कहाँ से? पैसा? हाँ। पैसा हम बहुत ईमानदारी से कमावा है। अच्छा, ईमानदारी से कमाए हो? कहते हो बचपने से चोरी करीत है, लायो कहाँ से, हमें बताओ, नहीं तो मारब बहुत तुम्हें। भैया, वो बहुत लंबी कहानी है, बड़ा टाइम लाग जाई। ना, ना, हमें सुनावो, हाँ? आज हमरे पास बहुत टाइम है। हाँ? कहानी तो सुनाओ हमें। तब सुनो। ओहो, अरे तो बहुत तेज लाग गा दादा, का बताई, पेचिस लागत है आज, जान लइ ली, पैंट में छूटे वाला है यार, कहूँ पानी नहीं है, कौनी वर जाई। ओहो। अरे भैया। हैं? का बात है, बहुत परेशान लागत हो? पेट बहुत ऐंठत है भैया, पेचिस पकड़े है। हाँ। कहूँ मैदान निपटे रहा यार, कहूँ पनियो नहीं देखात है, कौनी वर जाई। ना होए तो भाई ढेला वाला से कौनो मेर काम चलाइब और का, यही वर जाई। इधर आसपास पानी ना मिले। हैं? इधर सूखा 3 साल से पड़ा है। वही तो, तब कौनी वर के ढेला वाला से काम चलाई, पाता होता हम पोंछब और का जाई, बहुत अरे रुको, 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 रुको। तहार परेशानी देखा नहीं का। हाँ। चरावत रहन भैंस तो हम पानी पिए के लिए रखे रहन, या लो निपट लो, परेशान ना हो, जाओ धोए लो, जाओ। बहुत धन्यवाद भैया, बहुत धन्यवाद, बहुत नेक मनई हो तू, जानो यही इलाका के। हाँ, जाओ, अच्छा, ठीक है भैया, कौनी ओरिया जाई हो? चाहे जिधर इधर ये चला जाते हो ना। हैं? इधर है, बैठ बहुत होशियार है, यहाँ चला जाई। यहाँ चला जाओ, चाहे जिधर इच्छा का है चला जाओ, सब प्लाट हमारे हैं। अच्छा, ठीक है, जल्दी निकल जाई रे। अरे बस 1 मिनट रुका रहो, 1 मिनट रुका रहो बस। ओहो हो हो, छूट ही वाला। अरे भैया, हाँ। गड़िया मा चबिया लाग है, तनी देखे आए, कोई लइ ना जाए पाओ, 1 मिनट मा आइत है। ठीक है, ठीक है, तैसे होइ जाई। ठीक। ओहो। बैठा के नाय बैठा थे, बैठ गा। लाओ बढ़िया हाथ मारा। जुगाड़ कौनो नाय रहा, तहाँ बढ़िया 40-30 हजार रुपये के सामान मिल चुका। चल भाई, नाय काम करता। के है, के है? चल लो, ये करो बस। अरे हे, ए भैया, ए, अरे गड़िया कहाँ लिहा जातो हो? अरे दादा, अरे गड़िया कहाँ लेके भाग गा बाप? ओहो निपटबो नाय किहन। आय, ये तो लागत है चोर हो जानो। ए भैया हे, गड़िया कहाँ लिहा जातो हो? अरे दादा, ई देखो बड़ा नुकसान होइगा बाप। मैदानो बहुत तेज लागत है। ओहो, का बताई, यहर जाई कि यहर जाई, समझे में नहीं आवत है। पहिले यहर निपटाई दो, वहर गाड़ी के बाद में हेरब। अरे बाप, बहुत तेज लाग है। ओहो, का बताई, गाड़ी चली गई लागत है पेचिस के चक्कर में। तो भैया, यह कहानी रहा, यही काम कई के हम मोबाइल लिया है। अरे दादा रे दादा, 1 घंटा मा 30,000 रुपया के कमाई। तब और का? ओहो, हियाँ साला हम मरा जाइत है भैया, रोजे रोज कामे के जाइत है, कहूँ कामे नहीं लागत है, खाली 200 रुपया कमाए के चक्कर में यहाँ रोज मेहरारू के डांट सहित है, रोजे मार सहित है भैया। अरे तब तो निहायते चूतिया हो तू, हमरे साथे लग जाओ। हम अकेले तो काम करी थे तब 30 कमाई थे, और दोनों जने जो कहूँ मिलके करत तब सोचो कई रुपया कमावा जाई। हाँ भैया, हमें रख लो बाबू। हाँ? ऐसा है, आजे कही थी मेहरारू हमार कि बिना पनीर के सब्जी लाए अगर वापस आयो तो मारिन डारब तुम्हें। कि तो घरे ना आयो, छोड़ दियो घरे। बा, तो बहुत पनीर के परेशान हन। उनके भाई आवत है ना आज, तो बड़ा व्यवस्था कहीं नहीं की करे के है। नहीं, नहीं, सही कहा। तो भाई आवत है तो भाई मेहरारून के थोड़ा भाव चढ़ाई रहत है कि नेग नोहर खवाई। तो लेकिन है कहूँ जुगाड़ आज लाग जाई का? तो चलो हमरे साथे जुगाड़ लाग जाई, लेकिन तो पनीर के बात करत हो, मलाई चमचम तुम्हें खवाई भाई, रोजे खाबो वहू। ठीक है भैया। चलो, चलो। चलो हमरे साथे तुम्हें जुगाड़ लगवाई। चलो, ये मोबाइल रखो गुरु आपन। हाँ, मोबाइल रखो, चलो। ऐसा है गुरु, हाँ? तू बैठो, हम चले। हाँ, तो चलाओ, हम बैठे थे। हाँ। कहाँ चला जाए? चलो, सीधा चलो। ओहो हो, बप्पा हमार दीदी के बियाह ऐसा गाँव में कइ दिहिन कि जहाँ एक ठो ऑटो तक नाहीं जात ही और रास्ता इतना खराब है कि वहाँ चलत डर लागत है। रास्ता खराब है तो ऑटो चलिहे कैसे? और एक तो इतना लंबा रास्ता है 4 किलोमीटर का, जात जात तो वैसे हम थक जाबे। हैं? ए, रास्ते में साइकिल किसने खड़ा किया बे? अरे यार बप्पा। हैं? ला सामान ला। हैं? अरे क्या हुआ यार, क्या हुआ? ये का मने सामान का दी? अरे, अरे, ये पैसा हमार काहे निकाल तो भाई? हैं? अरे, ये का यार? ये का यार, ये का? ये कौन बदतमीजी हो? मने ये कौन बदतमीजी हो, हैं? हाँ, का दिमाग खराब है? मने, मार, मार, मार। मने देखत ना, देखत ना, चश्मा, हैं, चश्मा। मार, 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 मार बे, मार, मार, कट कर, अरे यार, कट कर, अरे कट कर, दादा। मार, मार, मार। भाग चोरिए, गई। भाग चोरिए। चलो, हम निकल आई। ए, इधर दिखाई ना पड़े साले। जब कहूँ दिखाई पड़े तो मारा टूट फट जाबो। ओहो, माल तो पूरा मिल गया यार। परदेसी आदमी कौनो मिल गया रहा। गुरु, ओ गुरु, हैं? गुरु कहाँ चला गया यार? माल पूरा लेकर गायब हो गए। गुरु, ओ गुरु, हो, हो, हो। ये तो साला गड्डी लेकर गुरु गायब हो गए, घर तो पुछबे नहीं करा। ओ तेरे की, चलो कौनो बात नहीं, 500 के व्यवस्था होइ गवा है, इन्हें बाद में हेरब, पहले मटर पनीर लेकर चली मेहरारू लगे। तब चीन्ह नहीं पायो भैया, वही दारी जरवन कहिया। अरे दीदी, हम पहली बार तो आवत रहनी है, पूरे इलाका कोई मनई के हम चिन्हते ना हन, तो उन्हें कैसे चिन्ह पइबे? हाँ, सही बात कहे। अब का बताई, मार वार तब नाई दीन ही तुमका। मारिस तो है, 2 घंटा भी है मारिस ही। अरे चश्मा लगा के रखना, चश्मा लगा के रखना। अरे सुनत हो, कहाँ गए हो? अंधेर हो गया है, करिया चश्मा लगा हन, दिखाते नहीं है। आई गए हो? ए, अरे आए का गन? भाई तोहरे आए कि नहीं आए? हाँ भाई, तो अइबे करे, तुहका आवे में बहुत देर होइ गवा। ए, यह लो छौंका कर गर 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 खाओ पनीर, भाई को अपने खवाओ ज्यादा। तुहू का सोचे हो कि का है? बहुत नंबर एक चीज ले आवा है, कहे रहा भाई, ये मोहाई तुम्हें बहुत है। हाँ, ठीक है। कहाँ है? का है, बैठा है रे भैया? अरे दादा रे दादा, ई तो वही हुए बाप। ओहो हो, ऐसा है, पानी वानी पियाओ, नहीं अंदर लेके जाओ। अरे पानी तो पियावा इनका, मुँह काहे लुकवावत हो? यार मुँह कराओ। हाँ? यार मुँह कराओ, मुँह काहे लुकवावत हो? यार पैलगी, दुआ पैलगी कराओ कछु। हैं? अरे दीदी, क्या हुआ है? जीजा तोहार। हैं? जीजा हुआ? अरे दादा, जीजा हुआ या नहीं तो मार के छोरी नहीं सामनवा हमार कुलिया है। हैं? हाँ। का कहत हो? एक जने और रहे। यहाँ रहा। का छोरा? अरे, का छोरा? दादा, हाँ? हम ना होई, हम ना होई। के छोरा? हम ना होई, चिन्ह नहीं पान का यार? बोल, के छोरा? बोल। दादा। बोल। हाँ यार, बक्कस में तीन चार पैकेट काजू रहा यार। हाँ? काजू रहा, काजू। का है? सामान का है? सामान लाओ, सामान लाओ। अरे, हमसे बड़ी भारी गलती होइ गई। हाँ? अरे, एक ठो चोरे के साथ कर देनु तो पूरा माले लेके भाग गवा। हमें का पता कि ये हमार सार हो बाप। तू चोरी करत हो, चोरी करत हो। अब ना मारो, अब ना मारो, उन्हें ये लेके बे कहूँ से। काजू दीदी रहा तो हम ना मारो जीजा कहिया। बताओ, ये गलत काम करेन और सामान दूसर लेके भाग गवा। गलती का कहत हम ना मारे कि हम मार डारी, इनका मार डारी। रह दो, रह दो, दीदी, रह दो। इतना सामान तुम्हें गत्ती हम लेके आते हैं, मने काजू, बादाम, पिस्ता, छुहारा, बिस्कुट, मने भैया, देखत हो, 2 साल होइगा साड़ी लाए, एक ठो साड़ी कही था ले आओ, नहीं लावत है। वाह, ये गड्डी पैसा भी रखे रहन, वहू सब चुराए ले गए। अरे, कि बड़ा गलती होइगा भैया, माफ कर दो। हम चीन्ह नहीं पावा, और जिंदगी में पहली मरतबा चोरी करे चले ना, वो घरे में चोरी होइगा। ना, ना, तुमका माफ नहीं करम। जा कुछ चोर का हेर के लाओ, तब तक घरे ना आयो। चलो निकलो घर से, घर से भागो, यहाँ से भागो, भागो। रह दो दीदी, का लेके आए रहा हो? अरे कुछ नाहीं, मटर पनीर लइके आया है, वह हमका लागत है चोरिया के पैसा क होए। चलो कौनो बात ना, अब आज बनाइत है, बैठो खाओ बढ़िया से। हाँ, ठीक है दीदी, बनाओ और खाओ।